जानती है। ए बुढ़ंचिया, ज्यादा लबर लबर चपर चपर बतिया मती, जानती है कि नाहीं? हम्मे दिना भर 50 थरिया तोरे के चाही, केतना सकतियार रही तोके दिना भर बनाई के तोरे अधौरा पेट भरी पाई, हमरे बस का त नाई बाय। दुनिया का बुढ़िया बुढ़वा जाए के खेते में सरसोई काटत बाटे, तू अपन मजनू के लइके लैला मजनू भइली बाटू। बुढ़वा के छोड़ के जाबू त बुढ़वा के बीग उठा लई जाई। खेते जाए के हिम्मत नाई लेई, आपका काम धंधा नाई करे के हिम्मत लियती, खाली बैठे बैठे ठूसे के कहे द्या। काय हाथ गोड़ करी, भगवान त हमरे दुइया हाथ गोड़ दीहे बाटे, घर में खटी मरी जरी कि बाहर खेते मन के चल के करी। हाँ, चला त बाटिया सरसोई काट के आइब, तब खाना पानी बनाइब। कोहो बूढ़ा, तब तक आजु हमने टुपुसुआ गइब, मुँह में दाँत नाई, पेटे में आँत नाई, कैसे हमने जी पाइब ओतने समय ले? ते काम कर दहिजरा का पूत, जो, जो हंडी कुंडी खड़बड़ाई के बनाई के खाई ले, जो। अपने बुढ़िया त बनाई के खियावता रहले है, ते आज बनाई के खाई लेबे त का होई जाई? ए झिनकुआ का पापा, उठला कि नाई? चला कि नाई खेतवा बा? हे भगवान, का बताई, ये मरदे से हम हार गएल बाटी। दुनिया खेते मन से सरसोई काट के आई गएल, आ अबहिन हम घर से नाई बहराए पवनी, खेते नाई जाए पवनी हम सरसोई काटे। यतना कहब हमार झिनकुआ का पापा, अपने इज्जत पानी बचाए के लइके घर में से निकर आवा, नहीं त हम भीतरा बने त कुल इज्जत पानी जानी ला लीलाम कई देब। का रे मोटकनवा, भैंसिया हथिनंदनवा, सबेरे सुत्तब दुसुआर कइले बाटी, त मेहरारू है कि मेहरारू के नाम पे दुम बाटी, एकदम से नरक मचौले रहैली, रोज के तोर डरामा होई गइल बाई है। ए झिनकुआ का पप्पा, हम तोहरे घर बियह गवन के नौकरानी बन के आल बाटी, आ? घरो मन का खटी चल के सरसोइयो काटी, आ तू टांग पसार के आराम करबा, चल के संघरिया सरसों कटाया। का रे मोटकनवा भैंसिया, हम चल के तोरे संघरिया सरसों कटाइब? हम सरसों कटावे लायक लौकत बाटी? जाई के काटे सन न मार के, नहीं त अबे गोजी मार के लाल कई देब। हाँ बनवारी बाबू, एकदम से अपने मन का होई गइली बा, न देखत बाटा काम करे के, न धंधा करे के, खाली मुँहे त बाय, जवन गटइया भगवान दई दिहे बाटे अललाए खातिर, खाली मुँहे से चिल्ला ले, काम धंधा एको सपराला, आ? गाय में सबका सरसों कटि गए, देखत बाटा, अबहिन अपने घरे एक सरसों कटि के नाई आइली। ए बूढ़ा, जहाँ बाट वही चुपाई मार के परल ले हसन नाई मार के, नहीं तो जानी ली है अब्बे। जाए दा बूढ़ा, का तू आपन मुँह हरदम खराब करैलू? जानत बाटू कुछ सुधरे मन का नाई बाय। चलबा कि नाई झिनकुआ का पप्पा? अक्का दाई खाली पूछत बाटी आखिरी बार। खाली हमारा सरसों काटे बिना रहि गइली बा। ललकी दखिनाही अपने खेते में आज वही बगलिया वाले मन्नवा सरसों काटती बाटी नी। जब ललकी काटती बा त हम काहे पिछड़ी, हमहू चली। तनी टाइम पास होइ जाई, अपने ललकी के देखू लेब, वही बहाने मोटकी के पतो नाई चली। चलू अच्छा मोटकनवा, चलू आओ। ए बूढ़ा, जात बाटी सरसोई काटे, त घर में के भीतरिया वाला काम काहे ना आया? हाँ, आपको काम छूटे बचे कि नाई चाही कि खेते से हारल मानल आई त चली भीतरिया भीतर आई। हम चाहे घरे मन के बनाई के खियाइब, चाहे खेतवे मन के काम करब, दुई मन से एक काम हम कै पाइब। हमरे बस का नाई बा कि बनाई के खियाइबो करी, आ चली खेतवे में काम करी। जो अच्छा जो, हमही बनाई के धई के अगोरब तोके, जो, हमही बनाई खियाई देब घाती भर, जो, जो, जो अब। एकदम से मन बढ़ा होई गइली बाय, मन बढ़ा होई गइली बाय। कहाँ हई ललकी दखिनाही, नाई लौकती बाटिन, नजर नाई आवती बाटिन। देखा हमारे झिनकुआ का पापा, देखा संघरिया अइले में केतना फायदा बा। देखा दुई मनई लग के हाली हाली, देखा एतना काट के गिराई लेहली है। हाँ मोटकनवा सही कहती बाटी, काटू काटू मोटकनवा, तनी मन से काटू, फरहरे काटू, आ जानती बाटी हम मरद मानुख बाटी, तनी हमार कम हथवा डोली, सरसोई हमरे काटा नाई आवत, लेकिन तोरे प्यार में मोटकनवा जानी ले कि हम काटत बाटी एतना सरसों। सही में हो झिनकुआ का पापा, तू हमसे एतना प्यार करेला, हम झूठा यानी कि मन के शंका में मरीला। का बताई हमार झिनकुआ का पापा, हमें पता ही नहीं रहे कि तू हमसे एतना प्यार करेला। अब तुहे का पता मोटकनो भैंसियो, हम ललकी दखिनाही के ताके झाँके के मारी आल बाटी, अब मौका नाई पावत बाटी वन्हन के न जाए भर के। ए झिनकुआ का पापा, कौनो गाना वाना गौता त कमवा से यार हो, त कमवा में मनो लागत। तहू जवन मोटकनी बाटी, हमरे कहाँ गाना बजाना आवाला, तही गा हम सुनत बाटी। लगी मेकअप। पे धूप करिया हो जाई, लगी मेकअप पे धूप करिया हो जाई, हमें गोर बानी राजा करिया हो जाई, लगी मेकअप पे धूप मड़िया हो जाई, लगी मेकअप पे धूप मड़िया हो जाई, हमें गोर बानी सरसों के कटाई में करिया हो जाई। बड़ी गोरी है मोटकी भैंसिया, भैंस वाली चमड़ी लियली बा, ई करिया होती बा। हम त अपनी ललकी दखिनाही के चिंता फिकिरी धइले बा कि एतने घमवा में कैसे ओन्ने सरसों काटती बाटी, एतना मुलायम मुलायम गलिया लइके। ए मोटकनवा, त करिया होइ जाबी न, ते ले ले आइब किरिमिया गोराए वाला, ले ले आइब किरिमिया गोराए वाला। का हो बाड़ू जने, खबर गाना गाए गाए सरसों काटत बाटा? कुहो बाड़ू जने, तू कहिया से सरसों अरसों काटे लगला? हम तो तुहे कहियो नाई देखनी सरसों अरसों काटत, आज पहली बार देखत बाटी। तहाँ त भतार काटी लोगन, तहाँ लोगन का त करेजो फाट के हाथे में आई गेल होई, हमरे झिनकुआ के पापा के सरसों काटत देखि के। तू सोचलू ना भतार काटी लोगन कि हमही अकेले खेतवा में जरी मरी। जा हमार बड़की जिज्जी, तुहू जवन बाटू, काहे एतना हमार बड़की जिज्जी तू लेट अइलू काटे? अब तो हमने काटि बहिनी आपन सरसों, जात बाटी अब घरे। जब घरे जाए वाली टाइम पे तू आइल बाटू सरसों काटे। हे मोटकनवा, चलू हमनन भागी चली घरे। देख केतना तेज घाम लागत बा, तहू कहती बाटी कि हम करिया होई जाइब। त चलू मोटकनवा भागी चलू, बिहाने आइके काटी जाई सरसों। सन्नाई मार के झिनकुआ का पापा सरसों काटिया, वन्हन का कवन दाज बा, वन्हन त काटी भइनी, आज अपनो सरसोई कट जाए के चाही, वन्हन का कट गए, अपनो कटे के चाही। का रे मोटकनवा, बगैर खाए पिए बता खेतवा में मरि जाब कि रहब रे? एतना सरसों काटे के बा, कैसे आजू काटी मिली? अपने पड़ोसी में कट गयल बा, ते आज अपनो काटे के चाही, चाहे जब तक काटे के पड़े, चाहे आज रात होइ जाए तका से, लेकिन ते आज बगैर सरसों काटे नाई जाए के बाय। ऊपर से ललकी दखिनाही अपने घरे चली जइहैं, हमार मनो नाई लागी सरसों काटे में। का करी, कवन बुद्धि लगाई, एको तो हमरे बुद्धिया काम नाई करत बाय। अब अपने मन के काम करब त मोटकनवा पटकी पटकी यही सरसोई के खेते में मारी कि अब बचहु वाला नाई मिली। जा हमार बड़की जिज्जी, का जबरदस्ती करती बाटू, आज नाई त बिहान काटी लिहा। अरे हमार बड़की जिज्जी, यह गौने बड़ू जन के खटावा। हाँ हमार बड़की जिज्जी, बड़ू जने नखरे पे खेतवा वाला बाटे, ते एतना खटाई देबू के कहीं बड़ू जने बीमार न पड़ी जाए। ते एतना चिंता होत बा भतार काटी लोगन अपने बड़ू जन का, त कटवाई दे तू काहे ने? हाँ, हाँ, ललकी दखिनाही, आवा कुल्हिन, आवा कटवावा। चला तन्हन के अब घरे पेपसी आ समोसा पियाइब, खियाइब, कटवाए ला थोड़ी कुल्हिन, तनी हमरो मना बहल जाई, लगी जाई, हमहू कटवाई लेब। हे ललकी दखिनाही, कटवाए ला, कटवाए लिया। ए बड़ू जने, तोहरे मुँह त कटवाई देब सरसोइया, लेकिन त बड़की जिज्जी के मुँह त हिम्मत नाई लेत बाय। ए झिनकुआ का पापा, आज तक का तू हम्मर पेपसी समोसा त नाई लइके अइला, अउ अन्हनेन के पेपसी समोसा पियइबा खियइबा? हम अकेला सरसों कुली काटब, एन्हन के हाथ नाई लगावे देब। हम जानत बाटी हमार झिनकुआ का पापा, लगत बा तू चांस मारत बाटा अन्हन के ऊपर। यही के नाते हमार बड़की जिज्जी, यही के नाते तोहर कउनो काम धंधा नाई करावे के मन करत। ए बड़की जिज्जी, जवन कहि देहलू तवन कहि देहलू, दुबारा कहे मती, नहीं त अबे दुनहुन यही सरसोई के खेते में गिराए के तुहे पटकबे। कुल भुलाए जाबू, एतना तोहर निक्का मर्दा नाई बाय कि तोहरे सब मर्दा पे गिरत मरत बा, लट्टू भयल बाय। अरे तोहरे मर्दा का बोली व्यवहार दूसर बाय, त यही के नाते तनी हमनो ने बोली बतियाई लेइला तोहरे कि नहीं, नाई तोहर मर्दा बाय। हमार मर्दा तो तोहर लोगन के घिउ पियावल निक लगबे करी। सारा कमाई, सारा रुपया, सारा धन दुनहुन धरत बाटा हमरे मर्दे के, त हमरे मर्दा त निक लगबे करी, हम त बेकार लगबे करब। ए बड़की जिज्जी, अब देखा ज्यादा बोलती हऊ। ए बड़ू जने, तनी समझाई लिया, तोहरे मुँह पे नाई पटकत बाटी ने, नहीं ते अब जब पटकब ने, त हाय माई दादा करिहैं। चिल्लइहैं सात पूरा ले सुनाई। जाए द्या, जाए दा ललकी दखिनाही, जा तन्हे घरे, जा तन्हे घरे, जनबे करे लिया ओकर, यही से उहइये बाय। ओकर दिमकवा सही नाई रहाला, घमवा लागल ओकर दिमकवा चढ़ी जाला, बौराई जाले, सनकी जाले। त जान ले बड़ू जने, तोहरे मुँह पे छोड़ के चली जात बाटी, नहीं त समझाई देइत आजू। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।